अरे मोरी माई, वही खेतवा मारे घाम के लागत रहा हमरे, और वही घास छोल के धयाए है, और आयन दौरी घरे, घरे केहू हइये नाई ना। आई कलुआ और चमेलिया दोनों मिला स्कूलवा गा रहे, का जनी अबहीं उन्हन के छुट्टिये नाई भई बा, का जनी वहीं मैच वैच खेले लागे, नाई लौटे, और चमेलिया ना आई अबहीं आज। आई दुई ठू जौन हमरे पतोहिए हईन, इन्हन के तो और कुछ नाई समझ में आवत। नाई कहतिन कि बुढ़िया बुढ़ाए गई बाटे, बोझ ओझ नाई लेके चल पावत। अब खेतवा में गई बा घास वास छोले होए, जाई हम उठाए ले आई। आई भवानी के जाए फूंका पड़े, चाहे दोनों जनी करें, चाहे ना करें, चाहे लाई भैंसी खवावें कुएर, चाहे ना खवावें। खवाए ना रहिहें तो बल्टी लेके जइहें तो ढेर के दे दूध। अच्छा अम्मा, खेतवा में से आए गए, खेतवा में काव करत रही हू? आई काव करत जरई जाए का, वही खेतवा में सोए गए रहन और काव करे गए रहन। अरे तो इतना काहे गुस्सात यह है अम्मा, पूछतिन तो हन खेतवा में काव करत रही हू जाए के। अउ करे छोटकी, काव कहाँ चला गए? तोहन दोनों मिला गेदहरवा एक्कौ ना अबहीं घर आया है। कम से कम गेदहरवन का पठाई देहे होते, घसिया जातिन लाए होतिन छोल के वहीं खेतवा में धया आए है। कहाँ बड़की जनी चली गई, मंथरा जवन है एक जनी। मन के तो और ना कुछ करे के मन कहत। का जनी कहाँ उड़ी रहत हिन हरदम, का जनी कहाँ उड़ी रहत हिन, पता ही ना चलत कहाँ आवत यहाँ, कहाँ जात यहाँ, का करत यहाँ। अउ कहाँ तैं गई रहे छोटकी? अउ हम घरा आयन, केहू हइये नाई रहा घरा। अउ वही खेते में जाए के वही घामे में मरी थी हम। अउ सब जनी घर छोड़ छोड़ पता ही नाई रहत कहाँ रहत हिन, का करत है रे दोनों मिला? अरे अम्मा हो, वहीं सब जनी साड़ी खरीदत रही, नाई रहा बेचे वाला, वहीं चली गए रहे हम तो। लेकिन दीदी के हम नाई जानित वहीं कहाँ गए हैं। तब कलुआ और चमेलिया वहीं स्कूलवा से ना आया है, पठाई देतू जातिन घसिया उठाए लौतिन, वही खेतवा में छोल के धरे है। दादी, मम्मी, चाची कहाँ हैं? आए गए चमेलिया स्कूलवा से, और कलुआ कहाँ चला गवा? दादी, कल्लू गा है, वही सगरे पे मैच खेले, सब खेलत रहे हैं। आए आग लागे जाए